अच्छा लड़ा जिन हमसे। ए जीजा है, दीदी ज्यादा रोबा जिन, ला अपन मिठाई और राखी ला पकड़ा। हाँ, लाओ, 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 लाओ। जब कमाई लगब तब आवत जाए बान्हे। ला, ये नहीं धर, ये नहीं धरे। ला जे धर ले तू, हम ना लेबे तार। आपन धरा, हम ना जाए, बस। पैसे चाहिए इनका, हला, गाड़ी में डाल अपन। का हो, तैयार भऊ? अबे ना, अबे तैयार होत ही। का करत बाटे, समझ में ना आवत बाटे। 1 घंटा सजत बाटे, का जानी का पहिनत बाटे। तब कतौ आवे जाए के होए, तब सजई लागे। रुका देखी का करत बा। का रे, अबे तैयार ना भए तई? तैयार तो होइ गे, का भा? 1 घंटा से तैयार होत हऊ, सजो जाऊ का तू? अच्छा, चला, चल, तबे मन नाहीं का लिया जाए के। अब आ जाऊ पैदल ही तू। मतलब तैयार ना होए से फुहरियन की ना चली चली। अरे तैयार होत हऊ, कब से तैयार होत हऊ। का जानी का तू मेकअप कौन करत हऊ? हाँ, चला तैयार हो गए हैं। चला जल्दी चला, ना तो हम वहाँ जाबो न करब। चला। बैग ला चला। 25 घंटा तैयार हो गई। बहुत 25 घंटा तैयार होई, ठीक है, चला। हाँ, चला, अब मुनमुना जिन। बैठा। जिया, जिया। ए जानू। का? उतरा, हवा दुकान देखात में, जाई मिठाई ले ली हम। जा ले ले। हाँ, तू यहीं रुकी रहा। ठीक बा। जिया, जिया। केस रोक दिया? कहा तही हम। हाँ। जितना पैसा खर्चा के, अच्छा। उतना पैसा मिले के चाही। चल तो राखी बांधे ने, हाँ। उतना पैसा तू लू। अच्छा, ना मिले तब? हम ना जाने इतना पैसा खर्चा कराए हो कितना बारे। अच्छा। साड़ी वाड़ी और पैसा वैसा हिचुक हो। जानता हूँ, बैठे। उतरबू? उतरे तब और कैसे उतरी? केहू देखाते नाहीं, कहाँ गएन सब? तोरे घरे वाले कहाँ से भाग गएन? पता नहीं कहाँ ग बाटेन। ए, बैठा, खटिया बिछावा बाटे। पता नहीं कहाँ गएन भैया, ये देखात नाहीं। बैठे आई हैं, खत्म हुई हैं। दीदी, पलागी। खुश रहा, खुश रहा। आइए। अरे जीजा, पलागी, पलागी। कहाँ घूमत आओ? कतौ घूमत नाहीं रहे, हुई खेतवा में गए रहे ना। हाँ। और ठीक बा? हाँ, एकदम चकाचक बाटे, आपन बतावा। काव करे खेतवा में गए रहे हैं? काव करे गए रहे, उहे धनवा देखे गए रहे, पानी लाग रही ने। अच्छा। हाँ, कटी उटी नाहीं बे। और बाबू ना दिखातन। बाबू यहीं कतौ रहेन। कतौ रहेन? हाँ। वहाँ गोल रहेन। हाँ, हम तो गए रहे खेतवा में ना, बाबू आवत हइये। अरे जल्दी बुलावा, जानता, ज्यादा समय ना आए ना, मौसा जाबे, हमरो घरे आए हैं ना सब। कहाँ जाबा? अरे घरे जाब ना। अरे हमरो खिए सब आए हैं नात बात। अरे बिट्टी, कब तई आए? पलागी, पलागी बाबू, पलागी। खुश रहा, खुश रहा। पलागी बाबू, पलागी। बड़ी खोजा, बड़ी की। बाबू, पलागी। खुश रहा, खुश रहा। ए, कुर्सी ले लेते हैं, कुर्सी ले ए भाई, कुर्सी ले उठाई लावा राजू। बाबू खड़ा है। बैठा बाबू। बैठे, बैठे, बैठे। और बाबू, हाल चाल ठीक बा? हाल चाल ठीक ही बा, वही धनवा में सरो पनिये बह जात रहे, वही बान्हत रहे। दीदी। हाँ भैया। मिठाइये उठाइये लाई है? हाँ, लाई है। अच्छा। रुका रहो, अबे बान्हा तोरे। हाँ, हाँ। तनी एकलौता भाई है हमार ना, अबे बान्हा तोरे, रुका रहो। इनका ससुर को मिठाइये परी रहा था दम। आए तो और केहू, और केहू बा? तोहिन तो बाटा एकलाते के। और केहू देइहैं, तोहिन खियइहैं। ये जानता हूँ, अपने भाई राखी बांधा जल्दी और चली चला। अब देखा पैसे ज्यादा हिचू। इहे कहा के तबे हमरे गुस्सा लागत है। जितना जितना खर्चा करी उतना तो मिले चाहिए कम से कम। पहले चुप रहा। हाँ, जल्दी करा। मोटू। हाँ बाबू। पानी दाना दे दिए, खाना पीने दे दिए। हाँ। अरे जाई बाने आई ने, बहि जाए बह खेतो कुली। जा, जा, जा बान। बिट्टी रे, आज रहे, जाते मुर्गा उर्गा लइ आओ, बनाओ, खाई जाए, तब ध्यान जाओ। नहीं बाबू, नहीं, हमारे सब आए हैं ना रिश्तेदार, जाए पड़े ना। अरे राजू, पहले जाते हम लेके आई, तुरको पानी बानी है तब आवत है। नहीं, कुछ जा, लावा जिन, तू जा खेत बरा, जा। अच्छा, खेते में से आवत है। जा। जा। जल्दी बनबू, चलबू कि यहीं बैठी रहबू? हमरे बिना बहुत तक तो है ना, तहार दीदी आवत हिन, तू ही रुकी रहत हिन, 2-2, 3-3 दिन ना बोलता कुछ। के कहत बा? वो चली जाइए वहाँ सजो कि बताओ तो रुकी ही? जरूर चली जाइए। जल्दी बान्हा। बान्हा तही। आज बैठ जाबू जान पर थी। तू बहुत अब बोलत हा। तहार दीदी आई, यहीं 4-4 दिन बैठी रहत ही। पैसो ज्यादा हिचू बस। हम ना जानी। तू केतना दे देत हा? अरे तब, का हम दे देई? जो नहीं पाई तू वाला जग दे देत हा। तो का भा तू दे देई थी? अब इतना खर्चा के, ये उतना मिलत बा बेकार है। वैसे समझा ना। तब वीआईपी लाए लड्डू, ओकरे बाद वीआईपी राखी है, चानी वाला। अरे तब का? चलो, बान्हा, बान्हा। भैया बान्ही, ला भैया बान्ही रखिए। कैसे खनवा खाब दीदी? एम्मेन बान्हा, एम्मेन, एम्मेन, एम्मेन। बस पगलवा देबा का? हाँ। चंदनवा, चंदनवा दीदी। जा, आज चंदनवा भुला गए, जल्दी आ रहे हैं तहार जीजा। ला मिठाई खा लीजिए ना। चला ठीक बा। देबे पैसवा? बाबू तुम्हारे चला गए। बान्हू? हाँ। कै रुपये पाऊ? रुका रहता तू तो और अफसान रहत है। हाँ, लेकिन ज्यादा पैसे लूट, ज्यादा पैसे। जब रहा, ज्यादा पैसे नहीं, ज्यादा पैसे। हम ना जाए तो अगर ना मैं लेबू तो बताई। अबे पाए ना बस। भैया पैसवा का हेरत है? अरे देखी बात नहीं आई। ला। ई का हुआ है? पैसा है। ये 2 रुपया? अउ कै रुपये? मतलब इतना महंग के मिठाई राखी हम लेके आई, ये 2 रुपया में राखी बधाई देता है ताई? अरे दीदी, हम कमात ही, बाबू कहाँ गए? ओनहु गएन खेते में। कुछ मांग के लायक रखे नहीं, सड़िया उड़िया कहाँ बा हमार? बाबू जाने, हम ना जाने साड़ी। बाने तो का राखी अब बजनिया बाबू। हम कमात ही, बाबू नहीं कमात, नहीं लायक रखे हो। दीदी, तोका बियाह में कुल जोड़ के दई देब साड़ी ओड़ी बस। चलो ठीक। ए, बनवा ले यहाँ पैसे दे चुप मार के। जब राजू हमरे पास पैसे ना, कैसे दे? अरे राखी यार, इतना महंग लई आए, इतना महंग मिठाई लई आए, कम से कम एक आधा करब। उन्हन बाबू जाने, हम पैसे लेन आई है। बानिन तोका जनी बाबू। बियाहे में देब, तू के लई ले है। अरे बियाहे वाली बात छोड़ा भाई, आली अब इतना खर्चा के हम इतना दूर रहबू कि ना काजो की, तो कुछ ना मिले, का मतलब है? ए, का? तबे कहा जाए तोका फालतू चली आवा तू, ना कुछ लेना ना देना, बांध दे राखी, ना कुछ पाऊ ना। चला छोटवार भाई है, कमाए देबे करे के जान। और जो हमार पैसा खर्च बा उ के दे, तू देबू? का चिल्लात हा, झूठ है तू। चिल्लात ना ये, हम जितना खर्चा के उतना पैसा तू ले बस। कहाँ से ले जब ना